ललका जिज्जी, पूछो बड़की जिज्जी से कि काव बनी, मटरिया छिल तो जाए करत बाय, लेकिन मटर का पूड़ी बनाई ली कि निमोना, काव खइहैं? अरे ए जिज्जी, सुनत हो? का ललका बहिनी, काव कहत हो? अरे कहित है कि मटरिया छिल के काव बनी, निमोना बनी कि मटर का पूड़ी बनाई ली, काव बनाई? कहो झिनकू पापा, काव खाबा, काव बनवाई देई? पूछत है इन्हन। हैं, पूड़ी बनवाई देई कि निमोना, काव खाबो? भला भय कुछ खाई लेब, दिमाग डिस्टर्ब बाटे, खाना दाना नाई कुछ अच्छा लागत बा। अब है हो झिनकुआ का पापा, काहे दिमाग तहार डिस्टर्ब बाटे? अरे कुछ बताइबो हम्मे? का बताई, खेते खाल नाई ठीक बाटे, बारिश होई गए है, अब जौन है सरसों गिर गए है, गेहूं नाई सुद्धे भय बाटे, काव सलिया भर खाई जाई, काव पी जाई, दिमाग एकदम यही में लाग बाटे। हाँ, यही में अपने आप में हम जूझित बाटे कि कैसे का कई जाए, खाना दाना कुछ अच्छा लगबे नहीं करत है। अरे भैया भाभी, नमस्ते, नमस्ते। अरे ए जिज्जी, ई तो फुलगेना बहिनी आई गई, यही गरीबी में एनहू आटा गेल करे आई गई। अरे दादा, बगचा उगचा लइके आई हैं, बैग वैग लागत है रही है का, यही बसो बासी बसी है का? अरे छोटका पहुना, आओ, आओ, आओ। अरे जिज्जी, करो प्यार से स्वागत, रोई देबू, भगवान कसम रोई देबू। आई गइन बसो बासी बसे यहीं। फुलगेना बहिनी, आओ, आओ, बैठो। आओ पहुना, आओ, यही खटिया पे बैठो, आओ, आओ दोनों जने। देखियो सजना, कितना इज्जत मिलत है ससुरारी में। देखियो, भैया भौजी छोड़ दीन खटिया तोहरे नाते। हाँ, ई नाते कहत रहन चलो ससुरारी, वहीं बस जावा जाए। हाँ, और जाब नाई सजना, कम से कम 2 महीना, 3 महीना ही रहबे, 2-3 महीना कहो, यही बसो बासी बस जाब। और धीरे धीरे हिस्सवा ले ले भैया भौजी से, जानियो। अरे सजनी, तू एकदम करेक्ट बात कहत हो। हाँ, एकदम करेक्ट बात। अब पहुना, और हाल चाल बताओ, का हाल चाल बाय? हाँ, अम्मा कैसन बाटिन? का हाल चाल बा उनके? और कैसे अवाई भय? अरे भैया, ऑफिस में छुट्टी रहा, तो हम कहन कि चली घूम आई, अनहुक मना रहा नैहरे घूमे के, हम कहन चली घुमाए लाई। देखियो जिज्जी, अम्मा का हाल चाल पूछिन तो मुंह से बोली नाई निकरा। इन्हन का पक्का ललका जिज्जी कोनो कांड कई के इन्हन दोनों परानी आई हिन। ई जान लो हमार बात कोने गठियाई रही हो। अरे ए जिज्जी, सुनत हू? का बहिनी, घरे रिश्तेदार आहिन, तोरे लोग का खुसुर पुसुर ऐसन किहे हू? अरे दखिनहिया कहत ये कि इनके लोग जौनो कौनो कांड कइके आइन, जरूर बैग वैग लइके लागत है, यहीं रही हैं अभी 1-2 महीना। अरे बहिनी, कैसे जान गो कोनो कांड कइके आहिन? ऐसा नाई करे के चाही। हाँ, और फिर वैसे दिमाग डिस्टर्ब बाटे कि पैसा कौड़ी है ये नाई बा, ई बीच में इनहू लोग पहुँच गइन, आपन दाल रोटी तो खाई नाई पावत रहन। अब घर के बिटिया दमाद हुए, कैसे इन्हें नमक रोटी दाल रोटी खियाई जाई? कितनो नाई तो बढ़िया पकवान बनबे करी। हाँ, दिमाग वैसे डिस्टर्ब बा, तोहरे लोग ना डिस्टर्ब करो। ए मोटकी, अरे तनिका पहुना आए बाटिन, चाय पानी नाश्ता पकौड़ी उकौड़ी बनाओ। हाँ। हे बहिनी लोग, तोहरे लोग बतिया कम और जाए पहुना खातिर लेके आओ चाय पकौड़ी बनाई के। ठीक बा जिज्जी, जात है आने, लेकिन माई लोग कोनो कांड कई के आए हैं इनके सब। भतार काटी नहीं तय, जो पहले चाय पकौड़ी लेके आओ। लियो पहुना, लियो बहिनी, खाओ पियो सब जनी। पकौड़ी नाई, पोहा हम सोचन बनाई देई। हाँ, पोहा वोहा तू बनाए नाई पाऊ, तू वहाँ ससुररिया में अपने, तोहरे पोहा बनावे नाई, और पकौड़ी तो रोज बनाई खात होबू। ई नाते हम पोहवा दे दी बनाई के। काहे बहिनी, तू से कह रहन पकौड़ी बना के ले आयु? अरे जिज्जी, कुछ रहा नाई जानियो पकौड़ी के सामान, ये चावल बचा रहा है, वही पोहा बनाई दिहन। हाँ, अब का जान पाई हैं इनके लोग में कि मने चूरा हुआ है कि चूरा पोहा बनाइन कि चावल का पोहा बनाई दिहन। तू चुप रहो, अब हम डील कर लेब। अरे छोटका, जानत हो पोहा बहुत गजब हम लाजवाब बनाई थे जानियो। अरे बहिनी, परसवा उतार दिया तो चुराई नाई तोहर समनवा, और का पियो खाओ। अरे भौजी, एक प्लेट उ पोहा लेके आए हुआ चाय, का एक ठी में सब पी खाई ले? अरे बहिनी, हम नया नया रसम सुनेन है टीवी में कि एक्के कप में चाय पियो और एक्के प्लेट में खाओ तो बहुत मोहब्बत बढ़त है। हाँ, तो पहुना तोहरे इशारा पे नची हैं। ऐसन बात है भौजी, तब तो ठीक है, यक्कम चाय पियब। हाँ। अरे दखिनैया, काहे कप चाय आऊ नहीं लेके आए रे, भतार काटी? अरे जिज्जी, रहबे नाई की हा, जानू, उ तो सलोनिया के दूधे में कई चीनी मिक्स रहा, वही में का चाय कैसो बना के लेके आए ना, जानू। अच्छा चल, कौनो बात नहीं। पहुना, एक दाई तू पोहा खाओ और एक दाई चाय पियो, एक दाई हम। ले हम ही लाओ खाई पी, हाँ। ये सैया, हम तो खाए डारेन पोहवा कुले। अरे सजनी, कौनो बात नहीं, चाहे तू पियो खाओ, चाहे हम पी खाई, बतिया तो एक्के है। अरे हमारे सजना, तुहसे ही है उम्मीद रहा हम्मे। हाँ, तू चैया नामू नामू पी लियो, हाँ, गुट्टे गुट्टे। चल बाटे ना भौजी, अब हम अपने कमरा में जात बाटी हैं, आराम आराम करे, सोवे हैं, तो खाना हमरे कमरा में भेजवाई दू, ठीक बा भौजी? ठीक बा बच्ची, जाओ तू, अब भेजवाई दिया बाई। देखियो सजना, ई नैहर हुए, अब हम कमरा में जाब, अब रहो बिंजन मन के आई। हाँ सजनी, ससुरारी तो जैसे लागत बा स्वर्ग हुए, स्वर्ग। हाँ, कुल सुख सुविधा बैठे बैठे मिल जाला। हाँ। ऐसन बाटे सजना, चलो कमरा में, हैं, चलो अब कमरा में, चाय वाय हटाओ, छोड़ो, चलो कमरा में आराम करा जाए। अब का होई हो झिनकुआ के पापा, बताओ, अपने तो चाहे जौन खाए पी ली, अब इनके लोग आहिन, हाँ, तो कैसे उहे खाना दाई मिली? कौनो इंतजाम करो ना, ई झिनकुआ के पापा, ना तो बड़ी नाक कट जाई, बेइज्जती होई। अरे मोटकी, एक दुइ दिन रही हैं, कौन बहुत बड़ी बात है? अब कहूँ व्यवस्था, कहूँ उधार बारी लीत है, हाँ, कोनो आहिन जिंदगी भर रहे। तो अलुआ खोदवाई दियो, हाँ, उहे अलुइया बेच दी, जरूरे कुछ पैसा मिल जाई। अरे ललका जीजी, बाद में देख लियो, हमार बात सही हुई। ई एक दो दिन खातिर ना आई ही, हमें लागत है बसो बासी आई हैं, बैग वैग डस्का लइके। हाँ, कल उसमें कौन मेर कही है भतार काटो कि हमरे कमरा में खाना भेजवाई दियो, हम लोग नौकर चाकर होई। अरे चलो हटाओ, के जाने एक दो दिन में चलिए जाए, दखिनहा चुप रहो। झिनकुआ का पापा, दखिनहिया कहत है कि आए हैं न रुकिहैं, इनके लोग जइहैं नाई, और वहीं बसो बासी बस जइहैं। अरे बिटिया, बहिन हुए, दो चार दिन करती आहिन, हाँ, कोनो जिंदगी भर थोरो रहिहैं। काहे परेशान बाटू, फिर चली जइहैं। हाँ, का कही जा सकत है, हाँ। चला झिनकुआ का पापा, जेकरे केहू नहीं भगवान रहथिन, कौनो इंतजाम होबे करी। और चला अलुआ खोदाई के और बेचाई उठाई। भाई बहिन, नैहरे का तो सुख चैने कुछ और हुअत है। हम तो बड़ी खुश हई, बड़ी खुश हई नैहरे आई के। उ बुढ़िया से छुटकारा मिला। हाँ, और नेबुआ केतना फरा बाटे भौजी किहाँ, अगवारे पिछवारे नेबुआ, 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 नेबुआ। और जब जाए लागब हम दो चार साल पे अपने ससुरारी, हाँ, जब बूढ़ा मर जइहैं, तब जाए लागब तो नेबुआ भर भर के लइके जाबे और यहीं अचार वचार डरवाई देबे। हाँ। इन्हें भतार काटो के यहाँ लाई हमें इनके बक्सा में इन्हें खाना दियावे कमरा में, दूसरे घर पे चली आई है आराम करे। हाँ, जानत रही वहाँ हम लोग निगरानी रखबे। इनका भतार काटो क अब्बे जासूसी कइके हम बड़कनू जिज्जी से बताइब। अरे ये छोटका, काव देखत हौ नेबुआ, नेबुआ जैसे नजर आई देबू का? अरे भौजी, कैसन बात करत हौ? मने हम नेबुआ आँखी नाई देखे है का? हमरे ससुरारी में नेबुआ के पेड़ पेड़वा लगाए है, कबो जाबू अइबू तब तो पता चली। हाँ, नेबुआ तोहर काहे नजर आई देबे हम? अरे हई खाई लियो, पहुना के दिहन पहुना खात है ना, और खाई लियो, अपनो खाई लियो। ऐसे खनवा ना हमरे मनसेधुरक दिहे हू ना, ऐसे हमरे सजनक दिहे हू ना सजाई के। अरे भतार काटो, जब तुहैं ऐसे दे सकी थे तो उन्हें काहे नहीं देबे? कुछ कही हुआ भाभी? अरे कुछ नहीं कहन है, इहे कहन है छोटका कि उन्हों कैसे सजाई दिहन है और का। अच्छा छोटका, के बिहान चली जाबू घूम के? काहे बिहान चल जाब? हमार घर दुआर नाई हो का? अभी हम नाई जाब, 2-3 महीना नाई जाब, रुकब हम। अरे बपई रे बपई रे मई रे मई, ई तो बड़की जिज्जी बतावे पड़ी। अरे का भौजी, काहे मुँहा बाई दिहू? तोहरे जैसे साट लग गए का, करंट लग गए? अरे छोटका, ई हमें बताओ, तू पहुना रुकिहैं? अरे मने भौजी, हम हई तो हमार सजनवा कैसे रहिहैं? दोनों जनी अभी 4-5 महीना रहबे, जब तक मन अकताए ना जाए। अरे बहिनी, अपने सास का छोड़ के कैसे सब जनी है इतना दिन रह जाबू? ई कौनो बात हुआ था भौजी, हाँ, कि मने नैहरे आई है, आ तू ऐसे कहा तू भगावे पे तुली है, हाँ, मने आधा खाना तो हमारे ले लिहू तू, हाँ, मने बताओ ई कौनो बात हुए? हाय बहिन, हम्मे तो ई बात जाई के मोटका जिज्जी का बतावे का पड़ी कि आई हई फुलगेना यहाँ डेरा डारे। हाँ, अब हम्मे लागत है ई बसो बासी कइले हैं, हम इन्हें अच्छे से जानित है, इन्हें का स्वभाव। हाँ। अरे बहिनी, तोहरे भैया से हम कहत रहन है कि हमें एक हफ्ता नैहरे छोड़ दो, नाई छोड़िन। और कैसे, और तोहरे दुल्हा यहीं रहिहैं दादा, पहुनो यहीं रहिहैं, हाँ, 2-4-5 महीना। हाँ भौजी, कै दाई बताई कि हमार सजनो यहीं रहिहैं 5-6 महीना। अब जहाँ हम रहब वहीं तो हमार सजना रहिहैं। अब बूढ़ा के हम लोग व्यवस्थित कइके आई जानियो, और तुमसे ऐसे का मतलब है? अच्छा बहिनी छोटका, तू खाओ, हम जाई त खेता में आलू खोदात है। जाओ भौजी जाओ, हम ये सोचते रहन है, हाँ, कि तू जाओ काम करो, काम बिलात है। हाँ जाओ तू। देखो भाई बहिन, ऐसे हुआ थी भौजाई। हाँ, सबसे टेढ़ भौजाई हमारी है बाटै। मने एक दिन नाई भर नैहरे आए और पीछे लग गए। हाँ, रखावे ला, कब जइहैं, कब जइहैं। केतनो पीछे रखाई ले भतार काटो, जाब नाई हम। हाँ, यही हिस्सा ले लिया, जैसे देखत रह जइहैं। दुई तीन घर यहाँ हइया बाटै। हाँ, मड़ैया पे ले लेबे, हम यहीं रहबे। ई आपन बिछ लिए है। हाँ, सबसे सुंदर हमें इहे लागत है, आपन इहे कमरा मड़ैया। हाँ, तो यहीं रहब। और भतार काटो, चाहे जितना रखवाही करिए, जाब नाई, चाहे जौन हो जाए। तो भाई बहिन, अब हम चलत है। हाँ, देखिए हमार सजना खाना वाना खाइन कि नाई खाइन, हमरे वीडियो में लगा रहिहैं। हाँ, आगे तक जरूर देखिए हमरे वीडियो में, नेक्स्ट वीडियो में हम दिखाइब, हाँ, कि इनके लोग के नकनी चना चबवाई देब, नैहर छोड़ के जाइब ना। तो भाई बहिन, हमरे वीडियो बना रहिहैं, आगे और इंटरेस्ट कहानी है, तो हमरे चैनल के सब्सक्राइब जे ना किए हुई तो सब्सक्राइब कर भुलाई ना। धन्यवाद।